हम्मै गुंडा भाई कहत ही, हम तोहार बड़े जने होई, बड़े जने। और जो कुछ हम्मै दिया चाहत ही ना, त अपने बड़की जिज्जी के साथे तुहू चलाओ, दहेज के रूप मा। यन्है त हम बियाह के लइ जाइत है, आ तुहैं सुनर का हम लइ जाब दहेज के रूप मा। यह घर मा तीन जनी ही, तीनों जनी कयामत ढावत ही, गजब का कयामत ढावत ही। गजब का सुंदर तुहू बाटी, आ तहरे गलवा पर जौन जुल्फिया लटकत है ना, ई जैसे नागिन, नागिन बल खात ही तहरे गलवा पे। अब यह दखिनहा, दखिनहा जे मांग टिकवा पहिने हई, यहू हमरे साथे चले। एन्हैं हम हीरो के मांग टीका लाई देब, हीरे के। चलो हमरे साथ मा तीन के तीनों जनी, हम तीनों जनी के लइ जावा चाहित है। अरे ए दहिजरा के पुतवा, तका हैजवा माई पकड़ लइ जाए, तका नारायणी माई घिर्राए घिर्राए मारे। वही अक्कसवा से, वही अक्कसवा से चिर्री गिरे, आ तू अब्बे भसम होइ जाओ दहिजरू। इहे, इहे धरती फाटे तो अब्बे समाई जा दहिजरू के पुतऊ। यह बुढ़िया का तका सराप है, सराप है दहिजरा के पूत, त समय से पहलवे बुढ़ाए जा, बुढ़ाए जा, तोर दाढ़ी बार पाकि जाए, आ त डंडा लइके टेंह तोर करिहाँ झुकि जाए, बुढ़वा होइ जा त इही लागे दहिजरा। अरे मन मैया, ए दहिजरा के पूत तो जौन ठहाका मार के हंसत है। हे माता जी, ई सब सराप बस किताब के पन्नन मा रहि गए, कहानी बनि के। हे अम्मा, गजब तमाशा। देख एक छाड़े तीन, तीनों जनी का लइ जात बा। हे बिट्टी, हम ई सोचित बा कि आगे हुई का, आगे हुई का, देखा जाई, खूब मजा आई। ए बूढ़ा, ए बूढ़ा जब बाटी बनवारी का अम्मा, ए हमरे घरे हरदम पहुँची रहत रही, चुन ताक, ए हर हर के चुंगली भिड़ावे हमरे पतोहे से। हरदम हमें बेकारे बनावत रही, काहे तू अपने पतोहिया का बहुत ताने रहत ही, बहुत त्रास दियत ही, बहुत सतावत ही। आ ये छूट दिहे रही अपने पतोहिया का, तब पतोहिया का दुर्दशा देखा। छोड़ दे दहिजरा के पूत हमरे पतोहिया का यहाँ, ना अब्बे हम पुलिस वाले भैया का बुलाए लियब, आ तका अंदर करवाए दियब। माता जी, अइसन गलती ना किहे, काहे से कि तहार पतोह हुआ त हम तहार बेटवा हुई। अब ऐसा पुलिस बुला के एक बार तू हमें गिरफ्तार करवा चुकी हो, त हमार का भय, एक्को रउओ नाई टेढ़ भय। और जो तहार खुशी हुए पुलिस बलुआवे खरती, तब बलुआइ ले। हमहू चाहित बा कि पुलिस इंस्पेक्टर के सामने हम एन्हे अपन दुलहिन बना के लेके जाई। ये अत्ता त ढिठाई, अत्ता त ढिठाई दहिजरू तहरे बाटे। ए दखिनाही, फोन लगाओ, फोन लगाओ त पुलिस वाले भैया के लगा। हाँ अम्मा, मिला बा, हम पुलिस वाले भैया के बुलाइत है। Hello, hello. हाँ बोलो, आगे बोलो, हिला हिला खाली कहे हो, आगे बोलो का है? हे पुलिस वाला भैया, हम बड़की जीजी का देवरान बोलित है। अब नहीं और हम फोन आके रहन, बड़की जीजी किडनैप हो रही तब, ता उहे पुलिस वाला भैया हम कहा चाहित बा ना। हाँ तो मिल तो गए रही तहरे मोटका जीजी, अब का प्रॉब्लम है? अरे इंस्पेक्टर साहब, ना पूछा, ये प्रॉब्लम है, प्रॉब्लम है, बहुत प्रॉब्लम है। आवा बाऊ दहिजरा के पूत हमरे बड़की जीजी से बियाह कर ली से जबरदस्ती। हाली से आओ, तू बहुत हाली से आओ, अरे का पकड़ के लेके जाओ। फोन रखो, हम तुरंत आइत है। ए बिट्टी, पुलिस वाले आवत बाटे, भाग चले से, भाग चले। अब बाद में आवा जाई तमाशा देखे। हाँ चल अम्मा, भाग चले, नहीं तो हम सब फंसी जाई। यह हुआ साहब, देखो यह हुआ, हमरे पतोहिया से जबरदस्ती शादी कैली से, पकड़ के ले जावे का। ए गड़िया पर चार सोटा बजाओ, बस एकर अकिल ठिकाने आ जाई। तै मनबे ना, तै मनबे ना रे शैतान का औलाद। एक बार हवालात का हवा खा चुका हो, लेकिन तू बेशरम हो, बेशरम। हे पुलिस वाले भैया, एमा हमार कौनो गलती नाई है। ई बताओ, तू ही बताओ कि भला कहूँ एक हाथ से ताली बाजत है, दोनों हाथ लगइबो तब है तो ताली बाजी। जतना हम प्रेम करित है अपने मसक्कली से, उतने हमरे मसक्कली हमसे प्रेम करत ही। ना विश्वास हुए त इन्हीं से पूछ लियो। सुनो मसक्कली, कौनो सवाल का जवाब गलत न दियो, हमरे खिलाफ कुछ न बोलियो। जतना हम कहब उतना खाली हाँ हाँ किया कियो, ठीक है? और नाही तो जैसे अपन चालाकी दिखायु ना, त हम कट्टा रखेन कट्टा, तोहरे पूरे खानदानवा का उड़ाई देब हम ठाए ठाए। अरे मैया, हम तो जौना धर्म संकट में पड़ गए। तो बहुत परेशान कइ दियो कमीना आदमी। अब सच सच बोल दियो, नहीं जितनी गोली हमरे बंदूक में बा ना, उतना सारा हम तोहरे मुंह में ठूस दियब। हे साहब, तू हमें बंदूक देखा के डरवा नाहीं सकते हो। हमरे मुँह से सुनबो तो सोचबो कि शायद गलत कहत हुए, तो हमरे मसक्कली के मुँह से सुनो। अच्छा हे मसक्कली, बताओ, तू हमसे प्रेम करती हो ना? और बताओ, बनवारी तुहें तंग करत है ना? तुहें खाना नाहीं देते, तुहें कपड़ा नाहीं देते, तुहें बहुत परेशान करत है, मारत पीटत है ना? अब ई बताओ कि तुहें अपन में मेहरारू कब्बो नाहीं समझिन, और तहार बनावा कब्बो नाहीं खाइन, तुहें कब्बो प्रेम से मेहरारू नाहीं कह के गोहराइन कि हमार मेहरारू हुए, हरदम गदहिया भैंसिया इहे कुल कहत है ना? सुनो साहब, और कुछ सुना चाहत हो तो सुनाओ। मसक्कली, ई बताओ कि जितना हम तुहसे प्रेम करित है, उतने तुहू हमसे प्रेम करत हो ना? हमसे ब्याह करे के तोहरा इच्छा रहा ना? हमरे साथे रहे के तोहरा इच्छा है ना? अरे रे मोरे मैया, ये बड़की जिज्जी का कहत ही? अरे मोरे मैया, मोटकिनी पगलाइ गए, एकदम से पगलाइ गए। और बताओ, तू हमसे शादी करके खुश बाटू ना? बहुत खुश बाटू ना? अब एक बात और बताई दियो कि यही लागे हम तुहें अपने साथे ले चली अपने घरे ना, हम तुहें रानी बनाए के रखब, तू हमरा साथ चलबू ना? अब बताओ साहब कि अब कौन फैसला लियत है तू? हम जबरदस्ती इनसे शादी नाहीं किहन है, इनके मंजूरी से हम शादी किहन है। माता जी, आपके पतोह के रजामंदी से ही शादी भवा है, ये एम्हा खुश ही, तो एम्हा हम कुछ कह नाहीं सकित है। ये नाबालिग थोड़ा ना हुई कि इन्हें हम ले जाई कैद करी। तो एम्हा कौनो केस लागू नाहीं होत है। हमार टाइम इतना खोटी भा, अब चलित है हम अपने थाने पे। हे इंस्पेक्टर साहब, बिना कौनो हला भला किहे जात है, हमार बेटहू नाहीं बाटे, हम मेहरारू जनाऊ ह पुरनिया, हम काव कर पाई? हमरे पतोहिया के लइके चला जाई तो हमार बेटहू आई तो हम काव जवाब दियाब? हे अम्मा, अब इंस्पेक्टर साहब का रजामंदी मिल गए, अब हम लइके जाइत है अपने अनारकली का, मसक्कली का। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छुटा ललकी दखिनहिया के साथ, हम परदेसी हो गए। हाँ, छुटा ललकी दखिनहिया के साथ, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी। जाए हमारे सपना में कहीं ऐसा हम नहीं सोचा। हे भगवान, हम सब जिज्जी के बिना ना रह पाए, ना रह पाए, ना रह पाए। हे सुंदरी मसक्कली, दुखी ना हो, आँख खोला, आँख खोला, आपन राजमहल देखो। राजमहल का, ई तहरे लिए हम ताजमहल बनवाना, ताजमहल। ते हमसे जबरदस्ती में शादी कइले हवे। हम कब्बो नाई सुखी रह सकित, कब्बो नाई खुश रह सकित। हमें ताजमहल नाई चाही, हमें हमरा झिनकुआ के बप्पा के लगे कइ दिया। हम मड़इया झपड़िया में रह लिया बाकी अपना हम झिनकुआ बप्पा के लगे रहब। ते हमसे जबरदस्ती कुल बलवाइ लिहा। हमें धमकी दे के नाई तो हमरे घर वालन के दाग देते हो। तुहें अब हम छेड़ नाहीं सकित है कौनो कीमत पारे। आ तू अपन ताजमहल मा रहे हो। आ चलो, चलो, अब हम तुहें तहार बेडरूम देखाई। बरसों का सपना, बरसों का सपना आज हमार सच होइ गए। ए हमरी हूर के परी, अब सूत जाओ, सूत जाओ अपन बेडरूम पर। देखो तहार बेड कितना सुंदर आलीशान है। अब ई लियो हमरे हाथ से फूल का गुलदस्ता। तू यहाँ से जाओ, तू यहाँ से जाओ, तब हम सूत पाइब। हम अकेले सूते का हमार आदत है, केउ रही तो हम नहीं सूत पाइत है। तू यहाँ से चला जाओ। ऐसा ना बोला हमरी सुंदरी मसक्कली। अब हम यहाँ से कहूँ नाहीं जा सकते हैं। और यह घर मा हमरे तहरे सिवाय और केहू हइये नाहीं है। 10-20 भाई लोग हैं, जौन कि बाहर बाहर खड़े हैं, पहरा देत हैं।